भतार काटी दखिनहिया एतना पानी गिरावेली, एतना पानी गिरावेली, कुल जाके हमरे दुअरवा पे इकट्ठा होइ जात है, एका सफाइबो नहीं करेली। आज कैसो ई नलिया हम सफाई दीत है, अगली बार से अगर अक्को बूंद पानी हमरे मुहारा पे इकट्ठा होइ गए, तो बताए दीत है दखिनहियो के पकड़ चेचवा दबाए दे, मरी जइहें, बताए दीत है। एक बाजी समझाए रहे, नाई समझिन ही, अब ई दूसरा बाजी हुए, एक बाजी और समझाए दीत है, नाई मनिहैं, तो हमसे बुरा होई नाई। देखत हो छेदी काका, सुखे भैया देखत हो, रोज हम नलिया ई सुबेरे सुबेरे सफाई दीत है और दखिनहिया भतार काटी, वही के नल के पानी हुए कुल, उहे एतना पानी गिरावे थी और हमरे मुहारे पे जाए के इकट्ठा होइ जात है। हमरे घरे मेहमान आवत है, उहे कुल देख के भाग जात है वापिस। मने बताओ छेदी काका, ई नलिया के पनिया जाए के हमरे मोहरवा पे इकट्ठा होइ जात है, उ दुनिया भर के एतना तेज गंधात है कि नाक नाई दे जात है। देखत हो सुखे भैया, ई दखिनहिया भतार काटी के एतना नाई समझ है कि नलिया भरि गा है तो लाओ सफाई दी। यह नलिया में इनके नलक पनिया तो जाते है, संगरिया में दुई ठो भैंसियन जौन बान्हे हिन, वन्हन के गोबरो बहि के जात है, मुतवो बहि के जात है, उ जाए के हमरे दुअरवे पे इकट्ठा होइ जात है कुल, एतना तेज बदबू आवत है, एकरे तनको समझ हइये नाई है। पता नाई दखिनहिया भतार काटी का खा ली, गू गोबर जैसे खा ली, ओकरे दिमाग नाई है। हे, हे मोटको, तोभनवे सुनित है हम, तोभनवे सुनित है, तू काव काव कहा थिउ? खाना खात रहन, इही नाते हम कुछ नाई बोलत रहन। काव तू बोले थी तोभनवा से? जबनिया तनिक सीधे तरीका से निकारो मोटको, बताए दित है, नाई तो हमसे बुरा होई नाई क्यों। का रे सुखवा सारे, यही में तनिक भर झोटवल होइ जात, तब तो मजा आइ जात देखे में। हाँ, सही कहत हो छेदी काका, नाई मजा आवत है देखे में, तनी भर झोटवल होइ जात ना, तब मजा आवत देखे में। हाँ, आज लागत है कि होइ जाई, देखत नाई हो मोटका भौजी केस गुस्सान ही। भक सारे सुखवा, ते नाई जानत है, मोटका खाली देहिये भर मोट है, बाकी जांगर वांगर नाई है उनके देहिया में। अब्बे देख दखिनहिया केस उठाए के पटकी वही नलिये में मोटका के। कहो छेदी काका, पहिलवे से जानत हो का कि ऐसे हुए वाला है? लागत है तुहूँ झगड़ा के मजा ज्यादा बढ़िया से लिया लो। जानत है सुखवा, गाँव के अंदर केहू के घरे झगड़ा हुआला ना, केहू पहुँचे ना पहुँचे, लेकिन हम जरूर पहुँचा रहिला, जानत है। इहो बात है छेदी काका। का रे दखिनहिया भतार काटी, ई नलिया तोर भरि जात है तो एका सफाई नहीं पावेले, जाए के हमरे मोहरवा पे इकट्ठा होइ जात है कुल पनिया। यमा हमार कौन गलती है? परधनवा के नाई देखात है दहिजरक पूते का, वोट मांगे के दाई खाली आई जाले, देख नाई पावत है कि नलिया टूट गा है, चली बनवाए दी। गलती अपने करे थिउ और दोष परधनवा पे लगावे थिउ नहीं। मने तोका एतना पानी गिरावे बिना कवन जरूरी है? जब जाने थे कि नलिया टूटा है तो एतना पानी का करे गिरावे थे तैं? एक बात बताओ मोटको, नलक पनिया नलियम नाई गिराइब तो का तोहरे मुँह में गिराइब? सुबेरे सुबेरे चली आवे थे थोपड़ा यस मुँह लइके, मुँह फैलावे। तहार भलाई यही में है कि चुपचाप चली जाओ यहाँ से, बताए दीत है। शिकायत करे के है तो जाके प्रधान से करो, आए के नाली बनावे। हमसे तो फालतू बोलो ना, बताए दीत है, ना तो ठीक नाई खाई तोहरे लिए। अरे सुखे बेटवा, मामला गहुरात है, मजा आवे वाला है। हाँ, सही कहत हो छेदी काका, कुछ ना बोलो, चुपचाप खाली देखो बस। हो लियो बहिनी, चोरी ऊपर से सीना जोरी, उहे वाली कहानी है। एक तो ऊपर से गंदगी फैलाए रहा थी, ऊपर से हम्में बोलतो ही, बताओ। ई भतार काटी दखिनहिया लागत है शराफत के बात नाई समझेली। पकड़ के ही नलिया में धर्र दी था दुई बाजी ना, अब्बे सही होइ जाई एकर दिमकवा। रुकी जा, बताई था एका हम, बहुत कचवाए दिहे ही हम्में। का रे दखिनहिया, नाई मनबे तै नहीं, पनिया गिरइबे ऐसे, गुह गोबर गिरइबे ऐसे, उ जाए के हमरे मोहरवा पे इकट्ठे होई नहीं। हाँ, हाँ, हम ऐसे गिराइब, जौन करे के हो तुहें जाओ कइ लियो। है आओ, है आओ, निचवा आओ, तोर मेहरबानी बनाए दी, तब हमार बतिया तोरे दिमकवा में घुसी। निचवा आओ, तब बताई तोका हम। अब बता भतार काटी, अब बताओ, और गिरइबे पनिया, और गिरइबे तै? 4-5 दिन से तोका समझाइत है, लेकिन नाई समझ में आवत है। अब बता, और गिरइबे? हाँ, हाँ, मोटका भौजी, और मारो, और। एक बाजी समझावे, नाई समझ में आवत है इनके। सुखे बेटवा, चुप रहो, नाई तो अब तुहूँ ही नलिये में लथियर जाबो, बताए दीत है हम। हाँ, सही कहत हो छेदी काका, अब नाई बोलब, नाई बोलब, हम इन्हन के बीच में नाई बोलब। अरे बड़की जीजी, छोड़ दियो हम्मे, छोड़ दियो हम्मे, अब नाई पानी गिराइब हम, छोड़ दियो हम्मे। इतने दिन से शराफत से समझावत रहन, तब नाई समझ में आवत रहा। अब बताओ, और गिरइबे पनिया, गिरइबे पनिया, बताओ। इतने देर से समझावत रहन, तब नाई समझ में आवत रहा। बहुत पकर पकर बोलत रहे नहीं। अब बोल, अब बोल, फालतू बोल। अरे बड़की जिज्जी, माफ कइ दियो हम्मे, गलती होइ गई बहुत बड़ा हमसे, माफ कइ दियो। अब नाई गिराइब पनिया बड़की जिज्जी, अब नाई गिराइब, माफ कइ दियो हम्मे। अरे बिटिया, छोड़ दियो एका, अब माफी माँगे थी तब काव, छोड़ दियो, जौन गलती करे रही ओकर माफी माँग लिही सब, छोड़ दियो एका, छोड़ दियो। छोड़ दियो बड़की जिज्जी, छोड़ दियो हम्मे, नाई तो मरि जाब हम, छोड़ दियो। छोड़ी तो हम तोका, लेकिन एक बात ध्यान रहे, पानी आवे के नाई चाही हमरे मुहारे के ओर, बताए दित है। हाँ बड़की जिज्जी, नाई जाई तोहरे घर के ओर पानी, लेकिन हम्मे छोड़ दियो, अगर जाबो करी ना तो हम बाल्टी में भर के उठाए लेबे। अबकी ना सुधरियो ना, तब बताइब तुहें हम।